और बाबा, का हाल चाल? राज करो, राज करो बच्चा, का हाल चाल? ठीक है, और बताओ? और घर परिवार मजे में? सब नीक है बाबा। अरे हमहू ऐसे चला, और ठीक है हाल चाल? सब नीक है बाबा। घर परिवार से मजे में? सब बढ़िया बिल्कुल। चलो। आओ, आओ बाबा। और बताओ बाबा, ठीक है? हाँ, बढ़िया है बच्चा। और भाई हैं? हाँ, सबे हैं, घरे हैं। अच्छा। आओ मड़हुआ बाबा, आओ बैठो मड़हुआ मा। हाँ, चलो बच्चा, आओ, चलो। आओ। हाँ। आओ बैठो बाबा, बैठो बाबा। चदरा वदरा ले आओ। देहाती काका, आओ बाबा आया है। ओ काका, आओ बाबा आया है। हाँ, आओ जल्दी। अच्छा बैठाया है ना, आओ। अरे सुखचैन भाई आया है। और ठीक है? यहाँ सब हाल चाल ठीक है। अरे पानी वानी लाओ हो। अच्छा, पानी ले आओ भैया, बाबा तोहार आया है। लाओ, जल्दी लाओ। रखो, पानी रखो, पिए भाई, रखो, रख दियो। पनिया पियो भाई, पनिया पियो, और हाल चाल सुनाओ, घर के का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है भैया, हाल चाल बढ़िया है घर के। हाल चाल ठीक है। हम कहा चला जाई रे भाई, नौटा कुछ कह ही जाए। तो भोरे दिन भर बचबे के है, लड़के एक्को है नहीं घरे, लड़के एक्को घरे नहीं है। तो वह सोचा हम चला जाई थे कोनो मेर, बुढ़ापा में बड़ी गति, बड़ी गति है बुढ़ापा में भैया। गाँव में आए ना, बालपुर से पैदल आए, तो इधर बहुत साधन के बड़ी दिक्कत है तोहरे इधर। पैदल आवे के पड़ा, घाम तप गया। हाँ, भैया अठैने मिले। हाँ बाबा। हाल चाल ऐसे हुए ला। अरे तो बताओ तो बाबा से बैठाए लो तने हम फटफटिया से अपने। और कहाँ है दामाद? हम तोहरे यहाँ नहीं दिखाई पड़त हैं, कहाँ गया है दामाद हमरे? अरे हमरे यहाँ पूत गिरजोधन का पूछत हो, दामाद का अपने? हाँ। बड़ा अनर्थ किहे रहे, बड़ा अनर्थ किहे रहे, जो बिटिया तोहरे मरबो किने रहा। वही मारेन पीटेन, मारेन पीटेन। तो चला गए, लुधियाना चले गए हैं, कमाए गए हैं। कमाए गए हैं लुधियाना। हाँ। आज भाग गए। देखी थे का कमाए का लावत है, देखबे। और बिटिया को तोहरे लायन है तो जिम्मेदारी हमारी। हाँ। जिम्मेदारी हमारी। गलत कही? तो मारिन ना, हम नाई रहन घरा, तो आयन तो सुनन, तो वही पे भैया दो चार लाठी हम मारन। हाँ। मारन तो वही पर रिसियाई गए, जौन है भाग गए। भाग गए तो ठीक है, मर्दे परदेस करत हैं, उनको कोई मेहरुए तो परदेस करे जात नहीं है। हाँ, हाँ। तो गलत तो किहन नहीं, यही से नहीं चला गया हुआ। अब बिटिया तो हार है घर। हाँ। तो बिटिया सबने भेटाई लियो, अब बलवाई नहीं, चला जाओ घरे भेटाई लियो। तोहरे हियाँ भाई हम जानित है, तोहरे हियाँ हम भाई जानित है, बिटिया के हमरे कोनो तकलीफ नहीं, भेटाए वाली बात कोनो नहीं, भेटाए वाली बात कोनो नहीं है। तोहरे हियाँ बहुत चैन है। और मारिन नहा तो मारियो ठीक किहो, मारियो ठीक किहो, लड़के अपने मन के ना होए और बिटियो हमार कोनो गलती करे तो तुरंते वहू के डांटो, मारियो दियो का लाठी डंडा, तो हमें ओके शिकायत नहीं लेके यहाँ। शिकायत तोहरे घरे पठे दी, तो वहका हम तोहरे हवाले की, तो तोहार जिम्मेदारी, तोहार जिम्मेदारी है हमार। वही दिन से मामला खत्म भा, वही दिन से मामला खत्म भा। अब हम भेटाब और राम ना आओ, होलियन का आपन ऐसे जाने रहो, होलियन का आपन ऐसे जाने रहो, चला आयो टाइम से। और जौन तो रुक दो, एक और बनी खाई लिहो। और हमहू तो ये जल्दी आन है ना, वहीं पैदल जाब तक पकड़ब सवारी, तब जाब तक दूसर की बिटिया खिया चला जाते भाग। वहू के यहाँ नेवता कहा जाए, भी नहीं जाए पाए। लड़कियाँ नहीं है तो हम इनका सब बहुत दौरे के यहाँ अवाइस नेवता कहब ना तो ठीक नहीं है। इजाजत दियो और हमहू चली अब, नहीं लेट होइ जाई, लेट होइ जाई, चली हमहू। अच्छा तो ठीक है, ठीक है सुखचैन भाई, जाओ, रोकित नाई है तुम्हें, जब अकेल हो घर का, बुढ़ापा में दौरा आयो है, तो जाओ निपटाई दो जाए हो। और हियाँ बिटिया के तोहरे कोनो दुख तकलीफ नाई है, यहाँ के बारे में तनिको भर अपने मन पर न लायो, कोनो दिक्कत न होई, एका जाने रहो, कोनो दिक्कत न रही। हाँ। हम जानित है भाई, ओका हम जानित है, तोहरे यहाँ कौनो हमरे बिटिया के दिक्कत नाई है, कौनो दिक्कत नाई है, हम बेफिक्र रहित है बिल्कुल। तो अब इजाजत दियो, और हम तो दूसरे बिटिया के यहाँ चला जाई टाइम से नहीं। अच्छा बाबा, तो जइहो? हाँ बच्चा, चली। अच्छा। बच्चा, चली। अरे बाप रे। ई का हुआ बाबा? अरे दादा रे, मार दे रियो, मार दे रियो। ई का होइगा? अरे, बहुत बढ़ि गई। अरे बाबा, हमें नाहीं पता रहा बाबा। ऑपरेशन करेबे बच्चा। हमें पता ही नहीं रहा बाबा। ठंडी में ऑपरेशन करे। अच्छा ठीक है, चलो कोनो बात नहीं। अच्छा।